चलते ही आज पहुड़ जाबे। अब बूढ़ा 3-4 दिन से परेशानी है कि घर सब साफ कर डावा। बता, इतना बड़ा घर, अब पूरा हमरे मान पे बाटे, हम साफ कर डाई। दुल्हनिया, ए दुल्हनिया, का भा रे? काहे क पहुड़ी अहा? अरे, ई हमरे घरे मेहरारुअन के नखड़ा है। किंचित सफाई करे क कह देहन कि दीपावली नकसान है, घर क साफ सफाई कर डावा, या पहुड़ी गई दी ओढ़र बनाए के। अरे ओ मैया, हमरे पेटवा में बड़े जोर जोर पिरात है। लागत है अम्मा हम बचबे न करबे। देखत नखड़ाबाज मेहरारुअन के कला, नखड़ा देखा मेहरारुअन के। भाई संझवा के ठीक रही, बढ़िया खाई पी, अब हिटमियन इनके पेटे में पिराए लाग। अम्मा पंखुड़िया के पापा के बोलाए दे तू, हम देख ली थोर के। लागत है अब बचबे ना, हम मरिन जाबे। अरे ओ माई, अरे दैया, अरे दैया, बहुत जोर पिरात है। अच्छा ठीक है, बोलावत ही, बोलाए देत ही, आवे समारे। इनके नखड़ा नहीं देखिए, सबई थोरो देखे। अरे मूड़े पे चढ़ाए आए ते और का करी? बेटौना, ओ बेटौना, हियाँ आओ। देख तोरे मेहरारू के। या कहत यहाँ मेरे पेटे में पिरात है। ले जा इनके देखाइ के ला, नहीं ले जाए भर्ती कर दे अस्पताल में। अरे मोरे मैया, बड़े जोर जोर पिरात है। का भा अम्मा? अब देखत नाहीं ने, सुनत नाहीं ने, कहती है मेरे पेटे में पिरात है, ले जाके इनके दर्द दवाई करा के लेके आओ। ले जात ही अम्मा, ले जात ही, देखी तो का भवा है इनका। संझा के इनका कहेन कि घर साफ कइ डावा, छते पे पूरा बाहर बाहर कुरियाए हैं, घूर लगाए हैं, और पूरी सरिया घर पूरा सब साफे करे का है, गोबर सब इकट्ठा करे हैं, कहीं कि एक दिन, दुइ दिन दीपावलिया रह जाए तो हम बहाए देबे, लेकिन आज देखो, आज समय आइ गए तो आज पहुड़ गए हैं। अब तुहिन सब करो बेटवा, हमरे तो मान के कुछ हुआ है ना। अब ले जाए तुहिन सब सफाई करो। जात ही मैं दवाई ववाई लेके आओ, ठिकाई जाए तो हम दोनों जने मिलके हम कइ डउबे, तू परेशान ना हुओ। अरे तोहार मेहररुआ ये तो सोचत है कि हमका करे के ना पड़े। अब आज ढेर काम देखान होए। घर के सफाई करे का हम कइ डउबे अम्मा। ले चलते हैं खाना पीना बनावे। पौड़ी है, पौड़ी रात लाग दवाई ववाई दे दियो। और सुनता है, उ पुरनका घर भूसा वाला जौन है, ओका साफ कर डायो। और जौन थोड़ा थार भूसा बचा है, ओका बहिरे निकाल देहो। ले जाके घूरे उरे में फेंकी आयो। छुट्टी पाई गन टहलिया करे से, नाही तब बई बुढ़ियवा आज हमका दिना भय, दिना भय हमसे टहलिया करौतई। एक एक कोना हमसे साफ करौतई। एका हम कब्बो ना सोचत रहेन कि एका सब हमहिन का करे के परे। बियाहे के पहिले सब हम करत रहेन, सोचेन बियाहवा कइ लेबे तो छुट्टी पाइ जाबे, लेकिन बियाह करे के बदियो इहै हाल ही है हमार। अच्छा देखे ऊपर जला वाला सब झरियाए देहो, नहीं भुलाए जा, बाद में हमहिन का करे के परे। अच्छा अम्मा, कुचरिया और खरहरवा कहाँ धरिया जौन बड़कवा रहा, वही से ऊपर वाले पहुँचे। चलता ही हम सब करब, जौन कइ पउबे कइ डउबे नीक बेकार। महारानी पहुड़ी आए तो पहुड़ी रहे, जाते दवाई ववाई लाके दे दी थी, आराम करें अपन। अच्छा चलते हम और दूसर काम देखी, तोरे सब जने के बउआले में लाग रहा तो ये दिना भर लाग रहे। हम जैसन मनसेधुअन का यही हाल लिया है हो भैया।